ए भौजी भागा, हम धनिया भूज देई, बैठन बैठल थकी गइल होखबू। कलिए से एतना मरचा भरलू हऊ, फिरू भूजे बैठ गइलू। नहीं नहीं, रहे दा, हम भूज लेब, बना लेबा, कहूँ दूसरे खरती नाई करेबा जौन नाई कर पाइब। ए माई, मिर्चवा दे देते तनी डिब्बा भर के साजी के, हम त भरी ना पाएब अबकी। कैसी भरी अबकी त यही है, भरी के दे देतू त ठीक रहत। ले नाई जा तू, मना कइले हई का? कुल तोहने तो है, जौन मना कहे जौन ले जो हो, रखल बा ले ले जो, साज ले तेल होखी, भर के धइ ले डिब्बा में दुनों हुन मिली। जहाँ तक गुठली के बात रहि गई, तब तक और भरा जाई, गुठलियो लेके चले जाई अपने घरे। नाही ए माई, हमके ना चाही, हमरे घरे भराला मिर्चा उर्चा, हमार सासू जी भरे लीनी। ले ले जो। ए बुढ़िया, भरलू ना, ये जनलू कि ना, जौन अपने बिटियन के उठा उठा के दे देबू। त का भइल नाई भरली है? दूसरे घर के चीज नाई हवे, बेटिए होखिन, ले जाए दे। काहे, हमन के हक नाई है का? तोहरे ही खाली हक हवे, मटको? आइली आटू दन्नापा फेरे हमरे घर, तौनी कहत हुए इन्हन के ने दा। खरीद के लेके आइलू हऊ, जौन लेके जाबू? बाजारी में से खरीदवा के मंगवैली है। 60 रुपया किलो रहल है, फ्री में नाई आइल है। धई दा जहाँ रहल है बस। 6 किलो मंगवैली है, तो तोहनई लोगन भर के तो होई, दुनू जनी तीनों जनी उठा ले जाबू। धई दे दीदी, धई दे, नहीं ले जो रे। अच्छा। जा ए दीदी, मिर्चा के खरती लड़तिया भौजी से, नाई सोचतिया कि मने मिर्चा का चीज हवे। आजकल के जमाना में दुनिया भरत बा, अपनो भर लेई, भरे लायक त हउवे हउ तोहरे लोगन, चाहतू त भरी नाई लेतिउ। ए गुठली, ते बैठल रहो जहाँ बैठली है। का जानी कौन घूटी पिया देहले आई मोटकी कि यही वाली करेले, चाहे जौन एकर गलती रही, लेकिन एके ना बोलेले। तुहूँ बच के रहिया, नाई तुहूँ पिया देब बुढ़मचा, बचल रहिया ई नाते।